आई थे अम्मा, आई थे, तनी कुर्तवा प्रेस करत रहेन। हम कहेन प्रेस व्रेस कइके पहिन लेई, तैयार होइ जाई तो वही लगते आई। अब का करी, बेटवा ओटवा का छोड़ा नाहीं जात कि जाएँ बम्बई दिल्ली कमाए जाएँ, महतारी के जेरे जुड़ाए जात है सुन के। लेकिन मजबूरी है, हियाँ गाँव में कहाँ काम धंधा रखा है, हियाँ का करिहें रहि के? हियाँ खेती बारी हमरे ओतना ज्यादा नाहीं है। आपन कमाए लिहें, कमाए कमाए आपन जौन है कि लइका बच्चा पालें सेवें, आपन शादी बियाह करें, सब कुछ देखें सुनें। ओ मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, उनमें नजर आए माँ जी की सूरत, उनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर हैं पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे वाह मोटकी पतोहिया, गौनही ओनही तो बहुत बढ़िया निकारे हयू। अच्छा लियो सासू अम्मा, पहिले खाना वाना खाए लियो। अरे नाही मोटकी पतोहिया, आज हमार लड़िका बम्बई जात है, आज हमार खाए पिए के मन बिल्कुल नाही करत है। समझ गयू? जाओ रखियाओ जाओ, अबहीं एक दुई रोज हमरे अंदर खाना घुसी नाही। जाओ रखियाओ, हमार बिल्कुल नाही मन करत है। जाओ रखियाओ, जब मन करी खाए का तब मांग लेबे। अरे सासू अम्मा, अरे लड़िका हइन परदेस जात बाटे, तो खुशी खुशी राजी खुशी पठे दियो। और ओमा खाए पिए का काव? ऐसे कब तक भूखी प्यासी रहबू दादा? लियो खाओ, ऐसे न चले। अच्छा चल पतोहिया, जब एतना कहत बाटिउ, तो ला दुई कोर खाइन लेई। खाए लियो, खाए सासू अम्मा, देवर राजा तैयार होत बाटे, अब्बे जइहें तो खुशी राजी से पठो। आपन जौन है कि पूरी परेठा देवरनियो बनाए दिहिन सब कुछ। आई गएन अम्मा तैयार वैयार होइके, चलो चली अम्मा, तुहू खाओ खाना वाना और हम चली थन, जौन है ट्रेनवा नाही तो छूट जाई। लियो धई लियो मोटकी, अब हम ना खाबे, हमार बेटवा जात है। चलो फिर चली, पाए वाए लाग लेई तो चली। तू कहाँ चल दिहू दादा बैग वैग लइके? तुहका के लइके जात बाटे? अरे अरे पतोहिया, तुहका के कहिस है इनके साथे जाए का? अरे मने हमार बेटउआ जात बाटे, तुहका थोड़ो ना केहू बोला है जाए का। नाही तोहार बेटवा जाए बम्बई कमाए और हियाँ हम नौकरानी के तरह काम करी, तुहे नाही जान पड़त बूढ़ा? अबहीं हम नई नवेली हन, अबहीं हमार शादी बियाह भय बाटे, तो का हम नई नवेली में अकेले रहबे? अरे जाबे, इनके सेवा करबे, बनइबे खवइबे, जाए के आपन बम्बई मा, ये ड्यूटी डपाटी जइहें, आपन शाम का अइहें तो बना बनावा पइहें खाए का। तुहका तो और सोचे का चाही कि नई नवेली हइन, चलो आपन जाएँ दुई चार महीना साथे रह लिहें। का रे छोटकना, तुहिन कहो का अपने मेहरारू का तैयार होए का? अरे नाही अम्मा, हम तो जनतन नाही रहेन कि ये तैयार वैयार होइके आए बाटिन हमरे साथे जाए खातिर। हम जानेन अइसने तैयार बाटिन। हम बताए देत बाटन छोटकी, तुहका कहूँ नाही जाए का है, घर मा रहो, कहूँ जाए का जरूरत नाही ना देश परदेश मा। लड़िका हुआँ कमइहें कि तोहार खर्चा उठइहें हुआँ? आपन तनख्वाह भेजा करिहें, खर्चा खुराकी हियाँ महीना महीना मा चला करे। और तू जाबू ना तो खर्चा खुराकी खाए उड़ाए के बराबर किहे रहबू। आखिर हमार मोटकी पतोहियो तो रहत बाटे बिना मनसेधू के अपने, वहू के तो मनसेधू कमात है बम्बई मा। अम्मा हो, ये होइ गइन पुरानी धुरानी, हम अबहीं नई नवेली हन, हमें जाए दियो। हम का कहित हन सासू अम्मा, जाए दियो, हमार बात दूसर है, हम पुरानी धुरानी होइ गएन, ये अबहीं नई नवेली बाटिन, अबहीं इनके शादी बियाह भय बाटे जल्दिए, जाए दियो, आपन घूम टहर आवें, दुई चार महीना रह लिहें मनसेधू के साथे, फिर चली अइहें। अम्मा, शायद भौजी ठीके कहत बाटिन, जाए दियो, अबहीं नई नई शादी बियाह भय है, आपन ध्यान रखिहें। तोहर बेटवा जौन है तगड़ा तंदुरुस्त बना रहे, आपन खवाए पियाए रहिहें, ठीके रहे हमरे खातिर। हाँ हाँ, जाओ बेटवा जाओ, तुहू मेहरवासु हयो। जाओ जाओ, जब कौनो कांड करिहें तो पता चली जाई। आजकल के मेहरारू ठीक ढंग से रहती नाही, हमका सब पता है। चलो अम्मा परमिशन दे दिहिन, जाओ गोड़ वोड़ धरो, आपन पैलगी वैलगी करो, तो वही लगते चला जाए। परमिशन जब राजी खुशी देतिन तो हम पैलगी वैलगी कइ लेइत, जब राजी खुशी नाही दिहिन तो हम ना पैलगी वैलगी करब। हाँ चलो, अब का खड़ा हयो? अच्छा अम्मा, हम चली थन, फिर ध्यान राखियो आपन, गोड़ लागी। जा भैया जा, बना रहो, नीके रहो। अच्छा भौजी, गोड़ धरी। जा देवर, बना रहो, नीके रहो, आपन ध्यान रख्यो। लियो, आई गई मुंबई, ठीक है, हियाँ रहियो आराम से, हम टहल बूत आपन ड्यूटी कइके आवा करबे, खाना वाना बनाई के धरे रहा किहू, ठीक है? अरे ठीक है, हम समझ गएन तोहार बात, लेकिन हियाँ चूल्हा उल्हा तो कहूँ देखाते नाही ना। अरे वैसी बगलिया मा सब बोरिया ओरिया मा भर भर रख के चला गएन है, जब गाँव गएन है, ताला वाला बंद कई के। आपन निकारो और बनाओ खाओ। अच्छा अच्छा, ठीक है। एक बात और कही, आज थक गएन है, आएन है गाँव से और पहली बार बम्बई आएन है, बम्बई मा गृह प्रवेश करेन, तो आज तो कुछ होटले से खाना वाना मंगवाए के खवाए दियो ना। आज से ना बनइबे, काल से बनइबे फिन। अरे यार, बनाए उनाए लेतिउ, हियाँ होटलेन मा खाना बहुत महंग मिलत है। ई है शहर यार, गाँव ना है। होटले मा जाबे ना, अबे 500 रुपया का चपेट लागिन जाई। एक एक रुपया पैसा हियाँ बचावे का पड़त है। हम तो मारे शौकन के आयन रहा कि पहली बार जाई बम्बई घूम लेई, हियाँ तो कुछ ठिकाने नाहीं ना। अरे का बनाई? बनावे का काव है, वही बेगवा मा जौन चाउर दाल पिसान सब निकार के धरो, खिचड़ी उचड़ी डाल लिहो, काल से बने, सब्जी उब्जी लइबे। जाइत हन बाहर से मसाला वसाला साग सब्जी खरीद लाई, संझा के बने। अबहीं खिचड़ी उचड़ी डालो, आइत बाटन लौट के, तब खाइत हन। अच्छा ठीक है, जात है तो गोलगप्पा लेके आए हमरे खातिर। अरे यार, ई गाँव ना हुए, तुहें बार बार कहित हन, हर चीज के फरमाइश ना लगाओ। आजे आयो, आजे से फरमाइश शुरू होइ गए। अरे ई शहर हुए शहर, हुआँ गाँव मा 10 रुपया मा 10 गोलगप्पा मिल जात है, यहाँ 10 रुपया मा दुई ठू तीन ठू दियत हईन, ओमा कहाँ से पेट भरी? अरे तो 10 रुपया के काहे लाओ, 100-50 के ले आओ, तब तो मिली खाए भरे का। ये नानी हमार, हमार तो भट्ठा बैठाए दिहैं। 5000 रुपया हियाँ हमार मजदूरी है ड्यूटी पे के। जा तो गोलगप्पा ले आए वैसे, तब साग सब्जी खरीदे हो। हम तोहलिक जाइत हन, खिचड़ी उचड़ी बनाए के रखित बाटेन। हाँ, खिचड़ी खाए के थोड़ो पेट भरे का है, आखिरकार बम्बई आए हैं तो बम्बई मा ना खाबे पीबे तो का हो, ऐसे अच्छा गाँवे भले रहा। हमार अम्मा सही कहत रहिन, उनके बात मान लियइत, इनका लेइन के नाहीं आवे भरे का रहा। अच्छा, ए हियाँ खड़ा होइके भुनभुनाओ ना, जाए के जल्दी से लेके आओ और साथ मा एक प्लेट चाट लगवाए लायो। चली अपने अम्मा से बढ़िया बतुआई लेई बैठ के, हाँ, तब चली बनाई चुनाई। हेलो, हेलो अम्मा। हाँ बिटिया, कैसे हयू? ठीक ठाक से पहुँच गई बम्बई? अरे अम्मा, पहुँच काहे नाहीं जाबे, जैसे जैसे सिखाए पढ़ाए रहिउ वैसने हम चली आएन साथे। हाँ सही किहेन अम्मा, जौन चली आएन। अबहीं नई नवेली हन, बियाह शादी अबहीं भय बाटे, काहे रही हम गाँव में? जहाँ हमार मनसेधू रहे वहीं रहे का चाही। जब पुरानी धुरानी होइ जाबे बड़की जिज्जी के तरह तो हमहू रहबे। चलो बिटिया, भले है, अबहीं नई नवेली हयू, सब पूरा होइ जाए तोहार, घूम टहल लियो। अब के के आवत बाटे फोन ओन? ई देखो, सास हमार एहू पीछा न छोड़िहैं। सास के फोन आवत है अम्मा। अच्छा बतुआ लियो बच्चा, हाल चाल बताए दियो उनका, अपने सास का और जेठानी का। ठीक है अम्मा, ठीक है। अरे नीके तरह पहुँच गई कि नाहीं छोटका? चलो ठीक है, देवरे के ध्यान रखियो। हाँ, सास का हाल चाल बताए देइत बाटेन, वही कहिन है फोन लगाए के पूछ लियो पहुँच गइन कि नाहीं सब जने। अच्छा ठीक है। और हाँ, घी ऊ बैग मा रखा बाटे, ओका कुल निकाल लिहू, अचार खटाई जौन जौन है, ठीक से डब्बा डुब्बी मा भरी के रख दिहू, नाहीं तो खराब होइ जाई पन्नी मा पसीजे पसीजे। ठीक है, चलो ठीक है, रखित हन, आपन बनाओ खाओ। आ जावे तो कहि देई पंखा उंखा लगवाए दियो, का जनी कौने विधि रहत हईन, एतना महा कंजूसी करत हईन कमरवा मा। हियाँ घुसे घुसे जीव उबियाए गवा है जीव। गउँवा मा रहत रहा, खेती किसानी, ऐसी वैसी टहरित घूमित रहेन। हियाँ यही कमरवा मा, घरा मा बंद बंद जीव उबियाए गए है जीव। अब ये ड्यूटी पे से आवे तो कहि देई कि आज पंखा लगवाए दिए, तो हियाँ आपन पंखा वंखा चलाए के टीवी उवी, एक तो नान भरे के टीवी धरे बाटे। चलो वही मा कुल देख सुनी डालब, टाइम पास होइ जावा करे हमार। कैसे बैठी बाटिउ, बनि गे खाना वाना? ए मारी, कमरवा मा गर्मी लागत है, पंखा उंखा लगवाए देते हो। जब जानत रहे हो मेहरारू का लेके आवे का है, तो व्यवस्था कर लेते हो पहिलवे। अब लगवाए दियो नीक नीक पंखा तू। और बड़ा जी उबत है, गर्मी बहुत लागत है। अच्छा ठीक है, धीरे धीरे सब व्यवस्था होइ जाई, टेंशन ना लियो। अब 5000 रुपया सैलरी मिले, वो जब महीना बीत जाई तब ना मिले। अबहीं ऐसने काम चलाओ, एक महीना बीते तब्बे सब व्यवस्था कर पइबे। हमार मालिक इतनी जल्दी पैसा थोड़े ना दे दिहैं पहिलवे। सही मा लइके आइबो? चलो ठीक है, फिर लइके आयो जरूर, पंखा लगाए दियो। और जौन जौन कही तौन तौन लइके चला आवा करो खाए पिए खातिर। तोहर मेहरारू पहली बार बम्बई आए बाटे, तुमका तो खुदे बिना कहे सोचे का चाही। अरे भैया, सुनेन है तू आइ गयो गाँव से। हाँ भैया, आइ गएन झगरू, आइ जाओ भीतरे चला आओ। अरे ई का हो, भाभी जी साथ मा आइन का? भाभी जी प्रणाम। प्रणाम भैया प्रणाम। के हो तू? अरे भाभी जी, हम जौन हन तोहरे मनई के, तोहरे पति के जिगरी दोस्त हन, जिगरी दोस्त। आओ यार, बैठो, चाह वाह बनवाई। कैसे हो? ठीक ठाक है सब? चलो वे। दुनो जने बतुआए वैसी, हम ऐसी धीरे धीरे काम धंधा कइ लेई। अरे भाभी, बतलाए लियो, पहली बार मिलियो है। अरे भैया, तुमसे का बतुआई, आपन बतुआओ यार दोस्त दुनो जने। अरे जा, चाय वाय बनाए लियो छोटका। अरे नाही भैया, चाय वाय खाना पीना खाए पी के रूम पे बनाए खाए के तो आएन है। का भैया, कोनो फैमिली वैमिली नाही ना आपके बीवी बच्चे? अरे नाही भाभी जी, फैमिली वैमिली सब गाँव मा है। अब का बताई, हियाँ तीन तीन प्लॉट खरीदे हैं बम्बई मा, हियाँ तीन तीन जगह जमीन, लेकिन रहवैया केहू नाही, सब जने गाँव मा रहत हईन। अरे बाप रे, तीन तीन प्लॉट! हियाँ तो हमरे सब किराए पे रहित हन। अरे भाभी जी, तीन तीन प्लॉट खरीदे हैं, कोनो भी प्लॉट मा आए के रहो, तोहरे लिए सब हाजिर है। हमका सर कब्बो ना कहिस होई कि रहो, चलो तीन तीन प्लॉट पड़ी है, जाओ एको मा रहो जाओ। भाभी जी का रोहिया देखो कैसे कहत है, फ्री मा दियत है। अरे यार, भाभी जी का ऐसे गर्मी में सड़ावत बाटे हो। अरे लाए के एक आध ठो पंखा वंखा लगाए दियो। अच्छा, तोहरे बहुत बड़ा है ना, तो तुहिन दे दियो अंखा पंखा, हमरे नाही ना इतना रुपया पैसा। अबहीं गाँव से आए हैं, अबहीं तनख्वाह मिली, जौन लगवाए दियई। अरे बस इतनी सी बात, अब्बे देखो पंखा भेजवाइत हन तोहरे खातिर, अच्छा सा पंखा बढ़िया लगवाए देइत है। अरे सही भैया, अरे आजे से लगवाए दियो, बड़ी गर्मी लागत है ई कमरवा मा, रहाइश नाही होते भैया। हाँ, बड़ा अच्छा भैया है तू तो। देखो हम अच्छी लागत हन कि नाही। हियाँ सब मेहरारू का देखेन सूट सलवार पहिनत हईन बम्बई मा, तो हम कहेन कि हमहू पहिन के देखी। ई कुल तो ठीक है, नीक तो लागत है, लेकिन ध्यान से रहियो। हमार उ जौन दोस्त आवत है, उ तनी हमका लफंडा टाइप मा लागत है, तनी बच के रहियो। और वहू का हम समझाए देबे, आज ठीक है, ज्यादा ओकरे साथे बातचीत ना करा करो, हमका नीक नाही लागत है। अरे जा तू ड्यूटी पे निश्चिंत रहो, जाओ। तो ठीक है, हम जाइत हन फिन। और सब्जी वब्जी जौन लावे का हुए फोन कइके बताए दिहू। कहो भाभी जी, पंखा वंखा नीक ढंग से चलत बा, लगवाए दिहन, अब तो कोनो परेशानी नाही ना? अरे भैया पूछो ना, हम तो कहित हन तोहरे रुपया बहुत है दादा, बताए तो रहे हो कि तीन तीन प्लॉट है, रुपया तो अउतन होए तोहरे खूब। अरे काहे नाही भाभी जी, 2 लाख रुपया महीना। और बताओ भाभी जी, और कोनो चीज का जरूरत बाटे? अरे भैया, हम का कहत रहेन, तनी एसी लगवाए देते हो हमरे घर मा। पंखा मा हवा तो लागत है, लेकिन गरम गरम लागत है। एसी लगवाए देते हो तो तनी कमरा ठंडा ठंडा रहत। आपो आवा करते हो, चाह बैठ के पिया करते हो मजे से। अच्छा चलो ठीक है, आजे ऑर्डर दे दीत बाटन, एसी लाग जाए तोहरे कमरा मा, ठीक है? अच्छा एक बात बोली भाभी जी। हाँ हाँ, बोलो भैया। ए भाभी जी, आज सूट सलवार मा एकदम बिजली गिरावत बाटी बिजली। अच्छा, तोहरे लिए तो हम पहिनेन है। बड़ा जीव उबत है सही मा ई कमरवा मा अकेले रहे रहे। अरे चलो हम तुमका बम्बई घुमाई, हियाँ का करत है ई कमरा मा? तोहर मर्द सबेरे के गवा संझे के अइहैं। चलो घुमाए लाई तुमका, हमरे बाइक पे बैठो, मोटरसाइकिल पे हियाँ। अच्छा चलो फिर चलो घूमिन आई। सानिया मिर्जा के नथुनिया जान मारेला, सानिया मिर्जा के नथुनिया जान मारेला। ई मनई बड़ा तगड़ा पार्टी का लागत है, एका फंसाए लेई तो कम से कम 5000 रुपया मा का होत है हमरे पति के कमाई मा, कुछ करिन नाही मिलत कोनो शौक सिंगार। कम से कम इतना पैसा वाला ई मनई बाटे, एकरे पास इतना पैसा है, चलो ठीके है, अच्छी बात है। अरे भैया, कैसे हाथ लगावत बाटे हो? पहिले बताओ, तुमका एसी चाही कि नाही चाही? अरे भैया, एसी लगवाए दियो, कूलर लगवाए दियो, फ्रिज ले आओ हमरे कमरवा मा, बड़कई एलईडी टीवी ले आओ, वॉशिंग मशीन ले आओ, कपड़ा धोए वाली। जब इतना इंतजाम करत हो, सब कुछ कर दियो। सही मा यार, तू इतनी खूबसूरत हयू, इतनी हैंडसम हयू, यह मना कहत है कि तुहें देखते रही जाई। तुहका जब से आए बाटू, जब से देखेन है, दिल तोहरे पे आए गे बाटे दिल। ए चलो अच्छा ठीक है, हमार पड़ोसनिया झांका ताकी लगाए रहत है वही खिड़किया से, जो देख लेई ना तो हमरे मनसेधू से बताइन देई, समझ गयो? यही नाते दूरी दूरी थोड़ा रहा करो, ज्यादा चिपका चिपकी ना करो। अरे यार, बताई बताई कुछु ना, ओकरे मुंह पे पैसा फेंक दियो, बस ओकर मुंह बंद। तेरे अक्खा का यो काजल, मने करे से गोरी घायल, तू सहज सहज पाँव धर ले, मोरा दिल धड़काए पायल, मने पल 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 याद तेरी तड़पावे से, ओ तेरा रूप जिगर बेरण में आग लगावे से, ओ तेरा रूप जिगर बेरण में आग लगावे से। अरे बाप रे बाप, हमार ई कुल देख के होश उड़ गए होश। सही मा अम्मा कहत रही कि एका छोटकी का ना लई जाओ, कोनो न कोनो बवाल होई जाए। बहुत तेज है ई, बहुत तेज। अरे नाही भैया, छोड़ दियो यार, छोड़ दियो। हम ऐसन कुछु नाही करत रहन, जाहे खातिर तू हमें मारत बाटे दादा। हम यह पंखवा देखे आए रहन, पंखवा ई ठीक चलत है कि नाही ठीक चलत है, जौन हम दिए रहन। सरऊ पंखा देखे आए रह्यो, अब तो तुहका हम जेल पहुँचइबे, जेल के हवा खवइबे। हमरे मेहरारू का फंसाए लिहो ना, ओकरे जुल्म में गिरफ्तार होइबो तू। अबहीं पुलिसवा का बुलाइत बाटेन हम। अरे बाप रे बाप, अब का होए? और तू, तू हमरे पीठ पीछे ई कुल गुल खिलावत हयू। यही खातिर हमार अम्मा कहत रही, हमार महतारी, कि एका ना ले जाओ, एका ना ले जाओ, ई बड़ी तेज है, नानी है। जब गौवा में यही में ननियपन करते रह्यू, हमरे अम्मा का विश्वास नाहीं रहा तोहरे ऊपरा, यही से हमार अम्मा कहत रही। अबहीं तुहका लतियाइत है न अच्छे से, लतियाइत है न अबहीं तुहका, रुकी रहो। पहिले ऐसे दहजरा के पुतवा नास पीटा से निपट लियाई। अरे उठ, जल्दी उठ। अरे पुलिस बुलाए बाटेन तुहका, पुलिस के हवाले करी। उठ, जल्दी उठ। अरे नाही भइया नाही, हमका क्षमा कइ दियो दादा, अब अइसन गलती कब्बो न करबे, कब्बो न करबे। भौजी, अरे भाभी जी कुछु कहो, कुछु कहो भौजी। अरे अम्मा, हे अम्मा हो। अरे, ई तो हमार देवर राजा हुए। का भय देवर राजा, काहे का रोवत बाटे हो? और देवरानी कहाँ हईन? अरे, कुछ पूछो ना भौजी, कुछ ना पूछो अम्मा। हमार का बताई, पूरा रास्ता रोवत पीटत आएन। तोहार देवरानी का चक्कर चल गए रहा हमार दोस्त पंखा वाले के साथे, हमरे दोस्त के साथे, वही के साथे, हमरे दोस्त के साथे। ओका पुलिस से सारे का पकड़ाए दिहन रहा, उ लइके भाग गए। का जानी कब जेल से छूट गए, आवा लइके भाग गवा। अब पता नाही ना कहाँ गए। यही खातिर हमार अम्मा कहत रहिन, उन्हें ना लइके जाओ, ना लइके जाओ। काल का बात माने होइत अपने अम्मा के, तो ई नौबत ना आवत। अब का मुँह देखइबे पूरे गाँव भरे का? लियो, जाहे का डर रहा उहे भवा। अब का जवाब दीन जाए समधिनी का? ओके महतारी का का जवाब देबे? लइके भाग गवा। यही के नाते कहत रहेन कि ना ले जाओ बच्चा, ना ले जाओ बच्चा। हमसे लड़ झगड़ के, हमसे ऊपर होई के हमार बात नाही मान्यो, लइके गयो। अब लियो भोगो। देखो मोरे बहिनी भइया लोग, आजकल के जुग मा जौन होत है ना, वही कुल वीडियो मा देखावा गए है। आप लोग का वीडियो कैसे लाग, जरूर कमेंट करके बतायो। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करो, शेयर करो और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।